ई का होत बा? तोहई वोट दे के ही खातिर जिताए रहे। तोहई का चाही जवन ना मिले? अरे, हमें कॉलोनिया मिले के नाहीं। ए, कितना ललचाहा मनई है, हाँ? इतना बड़ा राजमहल बनवावत बाटा, तब कॉलोनी के लालच रखे है। हमरे हियाँ देखाई जिन पड़ा वोट मांगई। अरे काका, केस गुस्सात, हम मजाक करत रहे। अबहीं सेक्रेटरी अइहीं, कॉलोनी की जांच करई। ए, कौनो कच्चा घरे में रहा, हाँ? ठीक है। ठीक, चलते। अब सेक्रेटरी साहब आवई। सेक्रेटरी साहब, हमरे गांव के सबसे गरीब मनई एनही हैं। इनके न खेत बारी बाटे, न रहइ बिद घर बाटे। बेचारू एक टाइम बनवत हन, दुइ टाइम खात हन, एक टाइम भूखे सोवत हन। का हो, तोरे घर दुआर नाई ने? साहेब, हमरा घर दुआर कुछ नाई बा। चला, तोहार कॉलोनी फिक्स बा। बाबू, बाबू, लेंटर वाले कहेन 3 लाख रुपये लागे लेंटर ढलौनी। 3 लाख? हमसे कहे रहा सरो 1.5 लाख। वो तो कहे रहा सबसे बड़ा गरीब है गाँव के। अरे साहेब, आप तो गरीब हैं। हाँ, गरीब है।